बेलम टाइम नहीं मनाता ना, आजकल लड़के पूरा बर्बाद होइ गए। एक दिन पूरे खेते में लइके सड़त है, एक दिन गेहूं के खेते में लइके, वो तो सब सही बा, एक दिन नाली तारा लइके सड़त है। बक। हाँ यार। अपने से एक अच्छा लड़की है यार। देखा था एकदम पढ़ लिख के एकदम इंडियन आर्मी वार्मी बना था ही, देखा था। हाँ यार, सही कहा। 1 मिनट रुको, फोन आवता है। हेलो, हाँ, वहीं पीर खेते में मिली के। अरे, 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 यार, रुको रहा। का हुआ? अरे यार। चल, राजा चूतिया, ये जाता गर्लफ्रेंड बुलाता तो का सारे चूतिया, सारे मारा। धा तेरी की यार, पूरा मूड गरम का हो गया। वो? सब देखा था, बेलम टाइम नहीं मनाता ना, आजकल लड़के पूरा बर्बाद होइ गए। एक दिन पूरे खेते में लइके सड़त है, एक दिन गेहूं के खेते में लइके, वो तो सब सही बा, एक दिन नाली तारा लइके सड़त है। बक। हाँ यार। अपने से एक अच्छा लड़की है यार। देखा था एकदम पढ़ लिख के एकदम इंडियन आर्मी वार्मी बना था ही, देखा था। हाँ यार, सही कहा। 1 मिनट रुको, फोन आवता है। हेलो, हाँ, वहीं पीर खेते में मिली के। अरे, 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 का हुआ? रुको रहा। का हुआ? अरे यार। चल, राजा चूतिया, ये जाता गर्लफ्रेंड बुलाता तो का सारे चूतिया, सारे मार। कहो भाई करा, हाँ। तोका कवन रंग पसंद है? हमका भैया यार एकदम सफेद रंग। सफेद रंग? हाँ। काहे के? भैया देखा, सफेद पहनी थी, सफेद चड्डिया दिखाई। ना रहा, दिखाओ जी, दिखाओ जी। इस सफेद रंग के ना इस कदर दीवाना ही। हाँ। ना, सब मरब तो सफेद कफन लाइक मारब। हाँ, और लड़की का लाल लाल कपड़ा पहन के आता है, ओढ़नी एकदम लाल है। चुप साले, तू हमारा सफेद, अब लाल रंग दीवाना हो गया। अबे कहा उज्जर है। चुप साले, अगर बोले तो मारा भाग जावे गाँव। चुप, चुप साले, चुप। सफेद रंग दीवाना ना, ये लाल रंग दीवाना है, मारा भाग जावे गाँव। अरे अबे कहाँ? का भैया सुरती बनवत है? हाँ, बनवत ही। तब हम गया तो रच के। शर्म ना आवत, बड़ा भाई से कहा था। तू तो शर्म मारा एकदम बूढ़ा है, जौन हमरे खिए गर्लफ्रेंड ना मोबाइल से नंबर लाइक बतला रहा है। अरे संदीप कहे रहे जिन बताया ना। अब बताया जिन तो वैलेंटाइन डे खेला करे सोचे है का? अरे नहीं, मतलब वो कलवा एक ही दिन कहे रहे, वो करत है यार, अब का करी? हम जाते बाबू सब बतावे। अरे अच्छा होगा सब, छोड़ा ला। अब पूरा ले। अब पूरा ले। का हो के पियरवा में सड़त हा? यार, तोका का बताए, आज जा 14 फरवरी है यार, कुछ मिलते ना, अभी पियरवा में सड़त आई। तू आ चूतिए, चला हमरे साथे। यार, मजबूरी ना है, समझता कि अब बैठे देखी मजबूरी सुना, हाँ, गाना होना। सुना। ये साइड मुंडी का हटा तो। किस्मत में नइखे एको हमरा पारी, कवन जरूरत बा 14 फरवरी। जनाब, प्यार हम लड़कियों से नहीं करते, हम तो अपने गाड़ी से प्यार करते हैं। चलो, उससे प्यार करा दे तुम्हें, छोड़ने का तुम्हें मन ही नहीं करेगा। चलो। चल। जनाब, ये सब चक्कर छोड़ दो तुम। चलो, ठीक है, चलो।